हेड़त है। खाना बनवइ के है, पानी भरइ के है, अम्मा चली गए हैं नेवते का पता है। तब आज घूमत आवे, तुमका आज हम बताएं। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। अरे, कहाँ गए रहे रे? बोलो जुआ कैसे? गुटखा खाए का? गुटखा नहीं है। हाँ? विमल है, जिसके दाने दाने में है केसर का स्वाद। अच्छा। एक बार खा के देखिए सर। क्या बात कर रहे हैं? बोलो जुबान में कैंसर, दाने दाने में कैंसर का स्वाद, कैंसर का। जाई, थूक फटाक, थूक। अब मकावे दे तोका हम लतिवाई खाऊ। कभी खाए हो तो जानो भाई साहब। थूक मारत यह अपने ऊपर है। 5 रुपए खर्चा। थूक, पहली जाए मुंह धो। थूक। 5 रुपए खर्चा किए हैं भैया हम।